आज एक्को सवारी नहीं मिली, बोहनी नहीं भय अबै तक का। ए दीदी, ये का आया जा टेम्पू वाला, पूछा जाए कतने रुपया लई बाजार तक का, बैठ लीन जा दीदी, हमार पाँव पिराए लाग। हाँ, चलो बैठ लियो, 10-10 रुपया, 10-10 रुपया, 10-10 रुपया। मने 10-10 रुपया? सब कहूँ का 10-10 रुपया, चाहे बम्बई जाई, चाहे दिल्ली जाई, सब कहूँ का 10-10 रुपया लिया तो का भैया? या नाही, सब कहूँ 10 रुपया काहे लियाबे, बाजार तक का 10 रुपया लइत है। हुआँ आगे जइहे वही के, तो का कहत वही का 20 रुपया लइत है। अरे भागा वैसी 10 रुपया, दुई कदम तो बाजार नहीं, 10 रुपया लिया है। चला हो जीजी, पैदल पैदल निखर चला जाए, 10-10 रुपया को है, चाट खा लीन जाए, हैं, पेटे परी। तो जाओ भाई, चाट खाओ जाए, खाओ जाए चाट। पाँव पिरवइहो अत्ती दूर जाए के, फिर चाट खइहो। ए खातिन कहित कि बैठ लियो तो सकून से जइहो, तो 10 रुपया उ खर्चा कर लिहो, तो अपन चाट खा लिहो। ए हाँ दीदी, बैठ लियो, पाँव पिरा दीदी हो, बाजार तक का हम ना चले पाउबे। तो बड़ी जल्दी पाँव पिराए लागत है। का होई तो ससुरे मइहाँ, हमें तो यह नहीं समझ में आवत। अरे यार दीदी, ससुरे के देखे जाई, तुम हियाँ का बात करो अब। ए चलो जीजी, बैठ लियो, है नहीं तो बाजार तक का तो गोड़ा ऐसन पिराए लगी है, खाबे पीबे का। बुढ़िया ना पितौली के पैसा दीस, खाली साग सब्जी लावे भर का, एक्स्ट्रा पैसा नहीं दीस कि हम पंचे चाट गोलगप्पा चाउमीन खाई। और यही मइहाँ पूरी साग सब्जी घर भरेन का खरीदे का है। अरे चलो जिज्जी, कह दीन जाई कि गोड़ दर्द करे लागी रहे, तउन चली गइन टेम्पू से। ए, नहीं तो बुढ़ीवा टुढ़ीवा। ए, चलो भाई, सलाह मशवरा होइगा हुआ तो चलो बैठक हुआ बैठो, आ नहीं भी हम जाई अपन टेम्पू लेके आगे। का करी, हमें तो कुछ समझे में नहीं आवत है, और पैसो थोड़ी न है। अरे बैठ लियो बहन जी, 40 रुपया तो होइहैं, 10-10 रुपया मिलाई के बैठ लियो। 40 रुपया का है, चाट चाउमीन में नहीं उड़ा दे तू। अरे चलो फिर बैठ लियो जीजी हो। कतने का लगाए भैया आलू? ले जाओ, 30 रुपया किलो, 30 रुपया किलो, 30 रुपया किलो आलू। अरे ठीक है, ठीक है, दाम लगा लिया है, नहीं तो 30 रुपया किलो आलू, जैसे सोना, सोना फेल। ठीक है, ठीक है, दाम लगा लिया दादा। आधा किलो न ले आवे भैया, 5-6 किलो इकट्ठे ले आवे, तुम्हें दुकान के खूब बिक्री करवाई दे आवे। ए बड़कई जीजी, ई बैंगनवा ले ले का, नीक लागत है, बढ़िया है गोल गोल वाले। आ भरता बनावा जाई जीजी हो, और रोटी के साथ चटकारी लगावा जाई। ले लियो, ले लियो, बुढ़िया से बता दिया भाई। का भाव लगायो भैया बैंगन? बैंगन 50 रुपया किलो। ले जाओ भाई, 10-10 रुपया गोलगप्पे चाट, एक बार खाओगे बार बार खाओगे, हमारी दुकान पर चटपटा चटपटा चाट। आ जाओ भाई, आ जाओ, खा लियो हमारी दुकान का चटपटा चटपटा चाट, चाउमीन, गोलगप्पा, चटपटा चटपटा, खट्टा तीखा पानी, एक बार खाओगे बार बार खाओगे। अरे भैया, 10 रुपया में कतनी दिया था गोलगप्पा? अरे 10 रुपया के 10 मिलत है। 10 रुपया के 10 मिलत, 10 रुपया के 20 खवाओ, अब इन्हें हम खाए लई। अब देखो, मैं दीदी होरी वैसे सब्जी खरीदती हैं। हाँ, तो 10 आ 10 आ 10 आ 10, यानी कि 40 रुपया के तुम्हार बिक्री करवाए दिया भाई। हाँ, 10 रुपया के मगर 20 खवाओ। अरे नाही बहिनी भाई, 10 रुपया के 10 है, जैसा कम ना हुई है। पानी वानी बाद में यहाँ दोनों में लेके पी ली हो थोड़ा बहुत। तुम हमका बेवकूफ है समझे हो का? अरे रोज चाट चाउमीन खाए वाली आहिन, रोज। अतना रुपया हमारे पास, बड़वारी के बिटिया आहिन, बड़वारी के। हाँ, बहुत बड़े घर की आहिन। अच्छा, तो बहुत बड़े घर की आई हो, बड़वारी के बिटिया आई हो, तो एमा मोल भाव करे कम जरूरत? अतना रुपया है तुम्हारे लगे अथाह, तो अपन खा लियो, 10-10 रुपया नहीं, 20-20 के खा लियो। चार जनी हो तो 20-20 रुपया खाए तो 80 रुपया खा जाइयो। हाँ। तो हमारे रेपुटेशन के सवाल कर दिहो। देखा बा 20-20 के खाई थे। भैया, वाह वाह की छीमी का भाव है? वाह वाह की छीमी 40 रुपया किलो। बाबा मोल सब्जी। का बहन जी, तुमका फ्री में यहाँ दे दई सब कुछ? अरे भैया, फ्री में नहीं लई तो रुपया दई थे, अगाधे चढ़त तुम तो। चलो आ जाओ बहन, फिर खा लियो, खा लियो। अपनी दीदी हुनका सबका बुलाई लियो, बहनी हुनका। एक बात बताओ दुकानदार भैया, तुमका कैसे पता कि वी हमारी दीदी आही? अरे तुमका देखइन में लागत कि तुम इनके बहनी आई हो। वो काहे एक जनी मोटका, वो काहे नीली नीली साड़ी पहने, उनकी बहनी के शकल, उनकी शकल और तुम्हार शकल मिलत है, तो वही से हम जान गए कि तुम उनकी बहनी आई हो। अरे बड़ी नजर तेज दौरावत है भैया। हाँ तो वह है, दिन भर बाजार में यहाँ गोलगप्पा बेचित है, 70 मनइन कहीं 70 प्रकार के फैशन का फैस करित है, तो जनबे ना। अरे बड़काई जीजी, ले आओ, झोरा लाओ, ला गुटका बच्ची से झोरा मांगत, ये आलू भर लीन जाए। गुटकी, ये गुटकी, कहाँ जानी कहाँ परी का गुटकी? अरे यार गुटकी, हियाँ हम पंचे झोरा को नहीं थे, अब तो का जानी कहाँ इधर उधर लगाए परी है। अरे दीदी, सब्जी वब्जी खरीदे बाद मइहाँ, पहिले ऐसी आओ हमरे साथे, और गोलगप्पा खावा, और नहीं चाट जैका जैका खाए के मन हुए खाइ लियो। आ जाओ बहिनी दीदी, बढ़िया चटपटा चटपटा चाट चाउमीन, 10 रुपया, 10-10 रुपया, 10-10 रुपया, ना महंगे मा ना सस्ते मा। या गुटकी, ये चाट वाट खाए से बाद मइहाँ, पहिले सब्जी खरीद लीन जाए, तो तोइका खवाई देबे, टेंशन ना लिया, नहीं बुढ़िया बरबराई दियार होइ जइहैं तो। अरे या दीदी, पहिले खाइ लियो, बाद में करा जाई धंधा, है नहीं तो आवत आवत हम थकी गए ना। ओ बच्ची, टेम्पू से तुमका बैठाए के लान, किरावा लगाए के, कहे हमार गोड़ पिरात है, तबहीं ना तुम थकी गइउ। अरे आ जिज्जी, लै आ झोरा, भरा जाए। आ छोटका मंझिला, चाट खवाई दे, फिर ओके बाद भर लियो, एक चटास लागे गुटकी का। ए जिज्जी, हम कहित रहन पहिले अलुआ अलुआ खरीद लियो, सब्जी साग खरीद लियो, फिर बाद में यहाँ चाट वाट खा लियो। ई काहे यही गुटका के चटास लागे, चाट लियो पहिले, ओके बाद खरीदे सब्जी वब्जी। ला भैया, बना दिया चाट वाट, इनका पंचन का एक एक पत्ता लगाई दिया दोना में। हाँ, देखो बहिनी, खड़ी रहो, देखो बनाई। लिया बहिनी, और खाइ लिया जाओ चाट, बढ़िया गरमा गरम चाट, करू करू चटपटी चटपटी चाट। अरे भैया, एक बात नहीं समझ में आई कि बड़कई जिज्जी का हमरे, मने हमरी जौनी साथे हैं, इनका कही तो बड़कई जिज्जी, इनका मने ओइमा दोना मा दिहा चाट, आ दुई दुई चम्मच दिहा, आ पलाटी के दोना मा दिहा, आ हमका पंचन का पतवा के दोना मा दिहा, मतलब बात का है? अरे नाही बहिनी, ऐसी बात कौनो नहीं रही। पतवा के दोना अब जौन है खतम होइ गए, तो तीन ठे बचे रहे, तो ओइमा तुमका पंचे क दइ दीना, आ ये पलाटी का वाला इमा फिर तुम्हारी मतलब जिज्जी का दइ दीना, आ दुई चम्मच दइ दीना कि अपन मोटी ताजी है, का पता दुई दुई चम्मच से एक कंठे खाए ना, एक मा पुराए। ये मने मा हमार मजाक उड़ा रहे सब जने के, हम मोटी ताजी हन तब। अरे नाही बहिनी, मजाक वजाक नहीं उड़ाइत, तुम्हारी तना तो हमारी बहिनी एक जनी मोटी ताजी, तो वह उन्हन का याद आ गए। और ऐसी कौनो बात नहीं, जइके जइबित का शरीर भगवान बनाई, हमका पंचन का का है, देखो ना पातर दूबर हन, कहूँ मोटाते नहीं, चाहे जितना कोशिश करी। या भैया, अतना तो पातर दूबर नहीं, जौनी तना तुम कहत मा कमजोर हन, पातर दूबर हन। अच्छा चला बहिनी हमारी, खाइ लिया जाओ, नहीं ठंडा जाए तो नीक ना लागी चाट। अरे हरचंदपुर की बजरिया घुमा दे राजाऊ, अरे हरचंदपुर की बजरिया घुमा दे राजाऊ, चाट चाउमीन समोसा खिला दे राजाऊ, चाट चाउमीन समोसा खिला दे राजाऊ, चाट चाउमीन।